पूछी काका से कैसे का होई, एको समझ में नाहीं आवत बा। अरे, ई पानी चलावत हो का? हाँ, हम कहेन पानी सींच दी। हाँ। हाँ, वो तेलवा भुलाई गए, वो कुपिया भुलाई गए, हम कहेन मोटरवा में जाई पानी छोड़ दी। बा निहाय तू बुद्धिमान है, मने ई लाइट से चलत है तो में तू डीजल का के नावे जात हो? वो कुपिया भुलाई गए ना हम। अच्छा छोड़ो काका, चले दियो। यहाँ रहो, कुछ राय पास करती आवे है काका तोहरे लगा ना। हाँ हो भैया। काहे से कि देखो, अब हमहू सोचित है कि मिला तो बहबा बाड़ी निकरे बा। का होई गे बाबू? बहबा बाड़ी तो उ सार वैसे हइये बा, का करिए हम? जैसे काका आपन लहकारे हो देखित है कुली। भैया, ये वो है। तो सोचत उखड़ी बोए रहन हम। अच्छा, अच्छा, उखड़ी बोए तो सोचत रहन हमहू काका ना। सोचत रहन काका हमहू ना कि ये सड़हवा में गन्ना बोए देत। हाँ, हाँ, हाँ भैया, तो तब तो जमी जात भैया। हाँ। गन्नमा बढ़िया बचाए हो। बहुत खड़ा बा काका। खड़ा है? हाँ। गन्नमा? हाँ। नाहीं होई तो बिया छोड़ दिया बे। हाँ, बिया जरई छोड़ देबो ही, हाँ। तो बढ़िया बैठा देबो। अब ओका का बोले, सोइत बा कि वही घोरवा में छोड़ी। हाँ, वही घोरवा में। जौनो बड़ा बड़ा जरई लिए। जरैया बढ़िया ले, ओ भैया जौन है, तो तब गन्ना बोइबो तो नहीं पगलाए तो नहीं का करी काका, मिले देखो, अबहिन तक पता नाहीं है। हाँ। हाँ, ये सोचे कि कौनो राय पास ली काका से, खेतिया हमहू करे जान जाई। एक काम करो भैया। कैसे कई जाए काका खेती? खेती के बारे में हम जानित नहीं। तोहरे सब किहे नहीं हो। नहीं। वो देश से परदेश कमान हो। अरे काका, वह तो पछताइत है। अब ई जान लियो, तोहरे सब एक काम करो। हाँ। गन्ना बोई दियो। बोई दिहन गन्ना, मान लियो जैसे। हाँ, गन्ना बोई दियो। हाँ। जब ताव आवे, हाँ। तो ओका झाँके न जाओ। गन्नवा खेतवा। हाँ, ओका झाँके न जाओ। अच्छा, देखाए न पड़े वहाँ। हाँ, वहाँ जाबे न करो। हाँ। हम खेतवा देखाओ तो। हाँ काका, चलो खेतवा देखाई दियो, हिसाब से तू हमें बताई दियो। हाँ। बिया उआ कैसे काव लागी। कौन खेतवा ये हुआ? हाँ, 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 ये बस काका आओ, देखाई खेतवा तुम्हें। ये हुआ खेतवा। ये हुआ भाई, आओ। यह हुआ। काम करना भैया। ये का सींचो ना। सींचबो ही, हाँ। तो जान लो पानी पड़ जाई तोहर खेतवा। अच्छा। बियवा। ओकरे बाद एका अफारा ऐसे जोताई दियो। ऐसे झूरा है। झूरा है। हाँ। और गन्नवा बोह ना खियायो। हाँ। नहीं जड़ाई जाई। अच्छा। और बोवे कौन मेर काका गन्नवा? एका बोए वही छिटुआ। अच्छा, गन्नवा छिटुआ बोए जाए। छिटुआ बोयो और चार मनई चढ़ के हेंगवाई दिहो भैया। और गन्नवा तोहार ऊ मेर थनाई कि थाह नाई पइहे कैसे कि ये राय दिहे रहे न गन्ना बोवे का। और खदिया कौन मेर नाई? खदिया भैया तू नाई जान पायो। नाही काका। जब लायो ये पनिया जब चली, हाँ। बस वहीं बोरवा लाए के ऐसे पुरई दिहो। पनिया लगही। पनिया लगा। और पनिया आखिर केतम त जाबे करी। तो ई कब कब पानी एका दिए के चाही काका? जब सींचे के ताव आवे तो देखान न पड़ो। खेतवा में? हाँ, खेतवा में आयो ना, ओकर झाँके न आयो। तो छोटकनो आई जात तो ठीक रहा, उहो तो समझ लिया था। हाँ, वो कहाँ गए? गए रहा, कहे रहा आई जब समय से, हम कहे काका लगा चलता ही राय पास लिए खेती बा। अरे चलो ठीक है। का बा भैया? भैया काका के लगा इहे आ है। हाँ। तो कहत है। आ गए भैया। हाँ, हाँ काका, हाँ। ऐसन है गन्नवा हम बोए के का तरीका बताए दिहन। कैसे, कैसे बताओ, ये देख हमार गन्नवा, ये देख ले। हाँ, ये तहार गन्नवा तो नंबर एक हइये बा। हाँ, तो ऐसे हम बोए रहन। हाँ। एक गन्नवा बोए दिहो छिटुआ। छिटुआ गन्ना बोए जात है कहूँ? हाँ, गन्नवा छिटुआ बोए दिहो। हाँ। अब खदिया कौन में नाई जाई? अब खदिया कौन में नाई जाई? खदिया पागल तो नाई हो तो ना? ना, परसों दम हुए, दौड़ दौड़ पूछत तो ना। अरे तो हम कहाँ जान पायन? वो तो सुन लिया। जब सींचे हुई खेतवा, बस ओकरे बाद पनिया लगही वहीं बोरवा कुरई दियो। ए भैया, हाँ। ई सार खेती करे के बतावत बा कि मिटावत बा? ये हम्मे कब्बे से नाई कहत हैं भैया ना। हम यही नाता भैया देखो, हम यही नाता केहू को हम राय दीत नाई, हम अपने मन के काम करी। अच्छा सुनो पहिले, हाँ। तू राय देबो ना करो हमरे सबका, कब से पन्हवाए हैं हम, कब से पन्हवाए हम केहू, हमरे गर्ज बा। अच्छा, तो ई बताओ तू चरियवा कैसे बोयो है? चरियवा डबका बोए रहन। डबका नाई बोए के रहा तू है ना, ओका पहले भूज लिए के रहा तब बोए के रहा। लेवा किहे रहन, लेवा किहे रहन। भैया, ये मिटावत है, ये काका नाई हुए, दुश्मन हुए ना सब है। अरे भैया। भले आए ते बताए दिए, तब हम कही ये का हम समझावत हैं, कहा थे ये का बोलते झूरा छिटुआ बोओ, खाद लाओ, ये कोने कुड़ई दिहो। गन्ना बोए खोई हम मिल वाले से संपर्क कर लिए, ठीक बा? हाँ। वहाँ तक हमार बा जानकारी। पहुँचा था वहाँ तक? हाँ, वहाँ तक पहुँचा था। ठीक बा? राय तोहरे सब है। मिटावत हो तू मर्दे, मिटावत हो। अरे ऐसे हम मिटाई थे मर्दे ठीक है? हमसे अच्छे अच्छे आवत, हम मिले। अच्छे अच्छे। हाँ, नहीं, हमरे सब नाहीं मिलब, हमरे सब जाइत है। हाँ। और गउँवा में तमाम जने बोए वाले हैं, ठीक है? हाँ। हाँ, बहुत बढ़िया। ए भैया, इनसे बढ़िया खेती, इनसे बढ़िया खेती साधु भैया करत हैं। हाँ, हाँ। उनके लगे चला जाई, राय पास लीन जाई, और अगर वही नाहीं मौके से मिले तो रामविलास भैया से पूछा जाए। साधु संत है ना, ये साधु संत तो अपन कुटिया बैठा था। कुटिया रे, नौया साधु हुआ, तुम्हें सरऊ कुछ मालूम बा? चूतिया बनावत रहे, तब्बे हम कही कि आए जाए। तो तू हम आए हो, पन्हवाए हो, तो हम नाहीं जानता है। तो हम आखिर कौन मेर बतवाए? न जाओ। तो रहे दे, तुमसे कोनो काम नाहीं है, जाओ, हम तो भले कहवाए बताए दिहे। सर। भैया सुने? अरे भैया, कुल सार देखो, उल्टा राय दियत बा। खेती करो तो सबके नकल कई के करो। हाँ। देख ले, खेती हमरे सब अब नकल कई के करा जाए। उहे तो अब क्यों अगर बोत ओत रही, वह तो भले जरूर 10 मिनट अकाज होई, वहीं लेकिन पहुँचो। चला जाई, बैठ के देखा जाई। हाँ। और सबके गुण लीन जाई। अब ककवा के लगे नाई जावा जाई, ककवा सार उल्टे राय बतावत है कि बहिनी के पा लागी। अरे उ सार हमर सबका धसावत बा। हाँ। और तू ही रैया लिए जा तो हम सारे के बात मानी। हम अंतरे नाई जान पाए कि सार काहे के बोलत, और हम सोची ककवा बुजुर्ग बा। बुजुर्ग नाई, उ हमर सबका खाली धसावत, जब से दादा नाई है तब से ई बताओ, कौनो फसल सुतारे काटेउ? नाही भैया, तब से उहे सोचित काहे हमरे सब खाले हुअन जाइत बा। सार हमरे सबका खातिर कुआं खदत है। ई बताओ, पटीदार केहू के हित भा है कि होई है? केहू नाई। आज ते आइ गे मुअक्के, तब हमार आँख खुला, नाई तो हमें तो सार उल्टा तबे तो पलटा दौड़ दौड़ जात रहो, वही राय सलाह सारे लेत रहो। अब भैया, एकर सारे खेतवा देखत है, हरियर भय बा, एमे कौनो चीज लाग छिड़क दीन जात। हमार मना कहत ला, हम कोरा जिन छिड़क दी जाए, ताकि सारे झुराए जे गन्नवे पे। हाँ, इनके सरू उल्टा पलटा राय दिए वाला। हाँ। बहुत ये सार कचुआए दे हैं। हाँ, वो तो हम तो जानी भैया ना कि नीक राय दिए थे, घर के हुए, काका हुए। हाँ। ये इनके का बताइए सरऊ के। सुनो, तू परेशान ना हो, अब की एनहु काटे दियब नाई सुतारे। हाँ। भले 1000-1200 खर्च होई। हाँ। ठीक बा, और हम बिना कोरा जिन छिड़के मानब नाई इनके में। हाँ, सही कहे। झुराए जा सारे गन्ना। हाँ, हाँ, सही कहा थे भैया। घर का, हाँ। अब या, हाँ। यह काम करे। ए, तो नहीं हमरे खेतवा का करता हो रे? नहीं, हमरे खेतवा का करता हो रे? अरे, हमें रास्ता हुआ, हमें सब आइबो जाबो ना करी। मने हमार खेतिया देखत हो तो ना, हाहरत तो नाहीं हो। हाँ, हमरे सब कही है रात दिन पियसा हुए। तू कहे का चाहत हो? तू अरे तोहार हमरे मेढ़े का आयो ना आज के बाद। हम जौन कह दिहन, वह दिन हम जौन मैं फटकार दियो है ना तोहरे सब। हम यही नाता, हमारी यह जरा कहत है कि हम जौन है, हम इनके सब काम देखा नहीं चाहिए तब। ना देखो, तू ही के देखा चाहते है भैया? तोहार कहलका करा गए हो तब देखते हो। हाँ, जब तुम्हारे खाली मिटावत रहे। मिटावत रहे? और का करते? ई जरई डार के गन्ना बोए है। नहीं तो वो जरई डार के, ठीक है? ई जरई डारे रहे। तू कुछ भी करो, तू गांड मराओ, से हम सबका मतलब नहीं है। हमरे सब जाइत है, तोहार राय सलाह हम सब नहीं लिए। हाँ, जाओ, हाँ, जाओ, जाओ। तो का हरदम छठियात हो? छठिया नहीं। चलो हो, लड़ाई कुंजी नहीं। हाँ, सारे। लड़ाई नहीं करे बा। हाँ, जाओ तू। कहो भैया। हाँ, कहो भैया। कुल मिलाए जुलाए तो ककवा तो बुद्धि हर ली समझ हाँ, गन्ना वाला समय तो खत्म हो गया। समय निकल गए। हाँ। तो अब बताओ करा का हो जाए? लाओ भैया, अब हमरे सब परदेस रहित है। हाँ। ओकरे बाद में कुल रहत है बड़ा झिकझिकबाजी। हाँ। लाओ बोए दिन जाए जोन्हरी। हाँ, और जोन्हरी अब बोए के फिर निकल चला जाए। हाँ, तो ओकरे बाद में केहू के दे दिन जाए कूद पे, तो उ बेच के उतना रुपया दे दी। और लड़के बच्चे हैं, पानी उनी चलाए दिया करिए। हाँ, बड़े आराम से। तो देखो, खेतवा जोताई दिहन है, बढ़िया जोता बा। तो उहे तो कही थे कि आइन देखेन, तो हम कहेन कि भैया जोताइस तो खेतवा। हाँ। अब तू हमरे मन के काम करे लाग्यो भैया। हाँ। तो हमार खाली तोहरे ऊपर यह गुस्सा लागत रहा, उ सार राय सही देते नाहीं रहा तो भले तय छुअत है, हम बड़ा है, लेकिन ओका कम से कम सझवक समझे तो रहा कि भैया काका लगा ना जाओ, काका सार उल्टा बतावत है। जब हम देखी तो ओका सारे तो हमार पूरा जान जो जितना दहियम कुल रहा तो कुल जल जात है। तो चलो ठीक है भैया, अब उनके लगे सरोग जावा नाई जाई। हाँ। चलो जोन्हरी लाओ, बिया बुआई दीन जा। हाँ, तो ऐसे ना, पहले एक काम करो, एक आध केस बोआ जा, हमार तो मना कहता डभका बोए दी। हाँ, डभका बोओ तो जल्दी हुई। हाँ। काहे से कि वद कम बा। हाँ। चलो ठीक है। तब चलो ना हो, लाओ पनिया चलाए दीन जाए। चलाए बोए दीन जाए। हाँ। चलो। ये सारे जौन है बताओ, राय दिहन गन्ना बो के सारे बोए दिहन जोन्हरी हो, और इतना बढ़िया जोन्हरी होइ गया सारे का। तो जौन है बताओ, ये है, हम तो राय दिहे रहन बढ़िया, सारे के कोनो और मिल गए। ये सारे जौन है मने बताओ हमार कहा कि नहीं, ये सार लोग का अगर जो मिल गए तो सही ढंग का हम समझाई देब। अब हम सार लोग से हम बोलबे न करब हम। अब जो है, यह सोचे है, तो ले आई कंपाइन लगवाए के बस गन्नवा दी कटवाए। और कटवाए के बस एनहन सारे जौन है बोए हैं, जौन है, एनहन से बढ़िया जौन है पैदा कइ दियब हो। हाँ, अकेल पैदा करब हम। और जोन्हरी अब हमहूँ बोइब, का करी? ये सारे जौन है, कहूँ और केहू से एनहन मिली नहीं है, कौनो और राय बढ़िया दिहिस होई। मैं बताओ, एनहन का सारन का हो, जोन्हरिया इतना बढ़िया बा हो, हे। ए भैया, हे। का भाई भैया? एक ठो बात नाहीं सुन्यो? का? काका तो सरऊ मिटत है अब। ऊ का? पहिले हमरे, सुनो, पहिले हमरे सबका मिटावत रही। हाँ। और अब उनके खुद मिटे के दिन आई गए। भाई का बताओ? अरे हम केहू सुने न है कि सार वो गए हैं कंपाइन आने। काका? हाँ, गन्नवा कटवइहैं। हाँ। और गन्नवा कटवा के कहत हमहू जोन्हरी बोई। ठीक बा सार, बर्बाद हुए। ठीक है। बहुत बढ़िया। अब जोन्हरियो के समय निकरी गए। हाँ, बर्बाद हुए, बढ़िया है भैया। अब मिटे तो सारे। खूब मिटावत रहे, खूब मिटावत रहे। अब उनका गड़िया फाटी। हाँ। कि हाँ, अब उन्हन कुल केस जाने पाएला, जब अतना जाई, हाँ, तब पता लागी। पता चली जब भब्भाई। हाँ, जब भब्भाई। हाँ। ठीक बा भैया, जाए दो, सार के बर्बाद हुए दियो। हाँ, अपने घरे रहो संतुआ माई। अरे भैया, अब का बताई, तो का सारे बर्बाद हो, लाओ तो कंपनिया चलाई दियो, तब देखा जाई। हाँ। ए, कटवइहैं सरऊ ठीक बा, ले चला जाई, हमरे सब भैंसी खवावा जाई, हाँ, गियड़, हाँ, हाँ। और ओकरे बाद भी हमरे सब कुछ बोला ना कुछ नहीं। बाद में।